मारा एकदम गन्हात बाटे। कहत ही तुहिन एक झउआ गरिया कुरे है ना? चुप रहो, चुप रहो। का बा बिट्टी? कुछ नहीं कहत ही, कहाँ गए रहा तू? अरे हे नदीगाड़ू। का बा? प्रधानमंत्री भा, हाथ झुलावत चलत हा, ससुरारी चलत हा, कुछ मीठा पानी लेहे बाटे, खाली छुच्छे चलत हा। हमरे वो ननद भाई, यहाँ भतीज, यहाँ कुल दौड़ी ही बुआ दीदी कहि के, त काउ देब उन्हन के? तोरे एक्को भाई नानक बाटन का? हाँ तो? तोरे माई के शरम ना लाग बुढ़ाई बेला लड़के पैदा करत के? उल्टा जिन बोला करा, समझा कि ना? पहले अपने माई के देखा, खुदे गर्भवती भई बाटीन। अरे तू दिमाग ना खराब करा, ठीक है? हाँ। काउ दिमाग ना खराब करई, ले लिहा मीठा पानी। मिठाई टेंशन ना ला, ठीक बा, हम ले बाटी, हमार जिम्मेदारी है। और का है कुल अटा फटा पहन के चलत हा? अरे ये हमार फैशन तोका का पता बा? Fashion, fashion. एनन सऊदी कपड़ा है, ठीक बा? चल देबत भिखमंगा जहाँ होए हुई। तनी ना कपड़ा पर ढंग से पहन के चला करा, समझा कि ना? हमरे घरे केतना नाम बा, तोहे का पता? अरे तोका एकर बारे में पता नहीं, नहीं सऊदी के शेख पहने थे ना। अरे ले आ, हम ना जाने, तुहिन तो सारा चीज जानत, हम कुछ कहाँ जानी थी? चला, एक ही रास्ता बा। एक ही चला। एक ही चला। हम कहे एक ही चला। एक ही रास्ता बा। हमार नैहर में बचपन बीता है, हम जानब कि तू जानबा कौनी चले का है, कौनी के ना रास्ता। अरे हमरो ससुराल है, ठीक बा, हम बार बार आवत जाते, हमको कुल पता बा। आ ससुरारी में ना तनी ठीक ठाक से रहा, बता देते हुआ, ज्यादा सढ़ुआनी के मोहे ना लगा, ज्यादा चपकिया जिन ना तो वही चप्पल उतार के मारब तो वही। सढ़ुआनी के मोहे ना लगाब, सढ़ुआनी के गले लगाब। हम वही में लतियावे लागब तो कना देखब तुम्हार मनसेधू है, हाँ। अच्छा। समझा कि नहीं? चला ठीक बा, रास्ता ठीक बा। हमेशा हमार बेइज्जती करवावत है तू घरे हमरे जाई आई। तो तोहार कहाँ इज्जत है बे? हमार जितनी इज्जत है ना, उतनी तोहार इज्जत ना है ना। देखी घर में भले एहर ओहर अपन कमात है, लखलखात है, लेकिन तब तोरे घर में तोहार इज्जत ना है ने, समझे? अपने नैहर तू खूब बखान करत हो, ठीक बा, लेकिन जब भी जाब, वह चीनी पानी, वह चीनी पानी, वह चीनी पानी। चला, हमरा माई बाप का चीनी है, कम से कम चीनी पानी पिया देती, तोरे ये देखे छुच्छो गिलास पनियो लेके ना आई होती। अरे, हमरे जिया होगा रसगुल्ला खेत, रसगुल्ला। अरे, अगले बार हमार भइयो, अगर हम तोहर माई बासी परेठा खिया रहे मेरे भाई का, और वो सुनबा? अब बासी परेठा ना, हाँ। लाभदायक होते पेट ओट के लिए। अच्छा, मन कीटाणु डोलत रहती, चाहे ओका देख ला तू। चला ठीक बा, मुँह ना लड़ावा। हाँ, चला। हाँ, चला। फिर पर औनु आगे आगे चलबा, हम चली। चलत ही। हाँ, ई झोलवा में काउ लेहे बाटे तू? ले बाटी। काउ लेहे यहाँ? अरे, सऊदी के झोला आया। ये मौक दिखाई दे। सऊदी के झोला आवा। सऊदी के तोहर मायू होई हूँ। आवा। नदीगाड़ू सब जो ना है, आगे आगे रास्ता जात है, अपना पिछुआरे पिछुआरे जाता है। अपने घरे पहुँच गयो कि नहीं आई? पहुँच तो गबे की है। तो फिर? हाँ, तो फिर का? चाहे अगवारे चाहे पिछुआरे पहुँचियो ना। हाँ, तो साफ सुथरा चलता, तनी ज्यादा निक लागत। जाना ताई केथा बरे तू पिछुआरे पिछुआरे आया हा। केथा बरे आया है? यही कि फटा कपड़ा पहिने हा, सोचा देखी गाँव देश वाले बेइज्जती हो, फलाना के दबा, फलाना के दबा, दी बार पिछुआरे गए, तार मुँह क्यों देख ना पावे। अरे वही हाल, बंदर क्या जाने अदरक का स्वाद, तोका का पता अगर कपड़ा का महत्व। अरे ले, हम नहीं जानित, बतावत हा बड़का आई है तू। अब दुबई के शेख वगैरह का पहने थे, ठीक बा? हाँ, नहीं बताओ तो तार माई पहिनत है। ए, एक काम कर जानता हूँ। का हुआ है? ला झोला पकड़ा तू, चला का उधर हम आवत है यहाँ। तू कहाँ जाता हूँ? अरे हम बाथरूम कर, बड़ी तेज बाथरूम लाग बा। हाँ, हाँ, सही कहा था, बाथरूम में निपट ला, तोरे घरे बाथरूम बा ना, पहली बार आँखी देखा था बाथरूम। जा, जा होई ला, साफ सुथरा टाइल्स है, जूता ना बहरे निकाल के जा, ना है पहन के चला जा। और आज के पानी डाल दे, काहे कि तू सब यूज करे ना यह जिंदगी में। अरे जा तू, जा तू। हाँ, जाता ही, समझा? जा। अच्छा, जल्दी आया। हाँ, ठीक बा। कहो हे बुढ़ऊ। का बूढ़ा? दिन भर ये सुरती रगड़ जाए। का करी घमवा में? अच्छा, खेते के डाँड़े ना गया, तोहरे घाम सतावै लाग। यहाँ बैठे बैठे सब देखत है केतना घाम भा बाटे, घमवा में का करी जाके? अच्छा, बस न कहत ही ने तोहरे इहे सुधि रहत है, तू इहे जौन सुरती रगड़ा, सुरती खा तीनों पहरिया। तोहरे बहिन बहनोई आवत हन, कुछ हो याद बा? अच्छा, आज आवत हन? भुलाई गया? हाँ, भूला ना ही, बताए रहिन, लेकिन हमका कुछ कुछ याद रहा। कुछ कुछ याद रहा, नदीगाड़ू, वैसे तू कहिया हमहू भुला जाबा। तोका कहाँ भुला जाब, बुढ़ाई दाएं। बुढ़ाई दाएं। खाई ले खाली दिन भर, इहे आपन सुरती खा, इहे हौदा सोहरावा, गगरी भर पेट निकार के। निनकवा के भेज दे, जा लिया के चला आए। त हमें बतावा जिन, ओका बोलावा, भेजा। कहाँ गबा, तोका नाहीं बताए के बाटे? नहीं, हमका नाहीं बताए बाटे। और खिया देवा करे के कढ़ाइया। तू नाहीं चपता? हम ना, ये खाली बस लड़ू, बाकी लड़किया के ना सुधारू का करता है। दिन दिन में कहाँ घूमत बाटे उ? ई एक कमो तू कइ सकत है ना? हम करबे जौन कमा के लावत है, उ के खियाए तोका? अरे राम रे, जाता जैसे परदेस, देखत ना ये तोहार आँख फूटी बाटे। बोलावा जल्दी से। ए निनकवा! निनकवा! आमे आज इनका मारा मूत में नहीं आता तू। दिन दिन में सार घूमत है। जैसे तू निकम्मा है, वैसे तोहार बेटवा निकम्मा बा। ये सिखाऊ ओका। का बाबू के चिल्लाता है? कहाँ रहे रे? खेलत रहे। कहाँ खेलत रहे ससुराल दुपहरिया में? ए, पड़ोसी खिए गवा रहे। पड़ोसी जा, तोरे बुआ फुप्पा वतन जा लिया का? का करत आ, जा अपन लिया का, हम जाबो अपना। हम ससुर जा बुढ़ा जा, उनका लिया का भाई, जा लिया का? माइक पठाई दे ना। माई तोरे स्टेशन पे जाई है। ठीक बुझात है, चिल्लात रहा जब देखा तब। घूमे ऐसे दिन दिन में। कहाँ घर में जाता है रे? गाड़ी के चाबी ले जाते ही। अच्छा जो, देखा, जैसे तू बाटा ना, वैसे तहार बेटवा बा। अगर तू आज काम धंधा खेते कियारी करत होता, तो साथे साथे उहो लाग रहत है। नाहीं तू खाए के अपन गगरी भी पेट सोहरावा, बेटवा खाए के दिन भर घूमे। काहे घूमे दे, तू मनावा करा ना। अरे बैठा रहवा करा। भगवान, नदी गाड़ू, तू तो हमरे पीछे मर जाबा। जात ही हम। हाँ, जा। ए बाबू, 10 रुपये दे दो, इससे समोसा खाए लेब हम। पहले जा ससुराल लिया के आवा, तब दिन में तोहका समोसा चाही, गोजी चाही, ऊ चाही। ठीक। चलिए कहो, गाड़ी धीरे धीरे चलाया। बस खाली कहि दे, खाए के बस दिन भर तू। अरे बहिनी, तू हुआँ आई गऊ? नमस्ते भौजी। हाँ, खुश रहा। हाँ बहिनी, का हाल बा? ठीक बा भैया। हम निनकवा के भेजे लिया आवे के बाटे स्टेशन पर से। काऊ करे भेजे लागे, वहीं कहीं जो ना हुआ, 1 घंटा से परेशान होता ही घामे में, केहू अउते ना बाटे, तो अपने से चली आए। हे दीदी, का? ई बतावा तू हेरिया से कहाँ आवत हू है? अरे जौनी के रास्ता मिले चीरत फारत निकल आए, हमार मन रहन हम चली आए। पिछोरवा काई? ताऊ का बताऊ? हे भगवान, दुनिया रोडे कहीं आवत, तू पिछवारे कहीं आवत हू है। हाँ, त का भवा ताऊ आवत? अच्छा, ई बता, तू अकेले चली गई, तोहरे भतार राम कहाँ है? तू कुछ ज्यादा उनकरे फेर में पड़ी है, बहुत ज्यादा पूछत या मेरे भतारे के। अरे बहिनी, पूछी ना, तू अकेले चली आऊ है। लागत है तोहर कौनो चक्कर है, वैसे ना वो आवत है, नहु चीरत फारत समझू। मतलब उनका अकेले छोड़ दू? काऊ छोड़ दे, का कोरम लइके आई का उनका? हे भगवान हो, देखत ह अपने बहिनी के। देखी का वही लड़ा का, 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 का। ले आए पानी ओनी ना पिया, बुक जाई पानी ले आई। चुप रहा भैया, का करे पानी पियाई ही, लड़ाई में तो फुर्सत पउबे ना करतीन। मतलब हाल चाल पूछत आई, एकर लड़ब कहत हन? हाल चाल पूछत हूँ। अरे। ऐसे पूछा जात है? चुप रहा। देखा, नमस्ते कइल है, लेकिन तुम्हार पैर ना छू बड़ी होई के। अरे, अब उल्टा जमाना चले का? कैसन उल्टा जमाना? अरे, तो छोट हूँ, नमस्ते कइल हूँ, का छोट होइ गऊ? देखा ना, ना, चाहे छोट हो चाहे बड़ी, अगर शादी होइ गई ना, भौजाई के पद है पैर छुए के। अच्छा, लावा, छुई लेता ही बहिनी। हाँ, खुशी रहा, बनी रहा, भगवान दू चार बेटवा और दे। अरे, इतना बहुत है ना, अब जिन असीसा की और होइ जाए। चला, ठीक बा, कैसन चोट वोट लाग गा? ए, जो नदी गाड़ू बाटेन है। हमहिन मरबई करे है ना। ई के है भैया ऊपर चढ़ा आवत है, मिर्गी आवत का इनकरे? का गवहिया? अब बैठे देबू? आवा, हेप्पर बैठे। कैसे यार मार देबा, हमरे भैया के मुंह फाट फूट जाए। ए, हथवा पकड़ के रोका है तो। काहे की हथवा हिलाता है? एक पकड़ के रोका है। हाँ, रोक दी नहीं। हाँ, ये जानते हैं, ऐसे करत करत ना हमारा आदत पड़ गई है। एमे मिठाई लाई है का फूफा? ये पहले मिठाई मांगू, जा पहले पानी लाई आओ। इन्हन के यार सहूर संस्कार ना सिखाया का? सहूर संस्कार ही अपने माई के साथे सब सिखाता है। हे नदी गढ़, तू कतौ दुबई ना रहता ही, घरे रहा, तू सिखाई सकत है। देखा, इनका ऐसे। देखा था, इनका देखा था, चमकौआ ब्लाउज पहने हैं। अब का करी ब्लाउज जौन पहनी भैया? का भा? का लखत या? देखत है जब वो बाकी निकल गया कहूँ रास्ता में। कट गिर जाए का? हाँ, आजकल काट लेती ना, कहाँ रह गया रहा इतना देर? अरे वही समझे तो, ए लड़की, अच्छा। रुक। मिठाइये देता ना फूफा? देत ही, देत ही। आए जवन लई आई हो, दई देता, लड़कियन के मुँह से पानी चुअत है। नजर आ जाए तो हर पेटो पिराए। देखो, पानी चुआ के मुँह से बाल्टी जिन भर देहो। नहा लिया तू। अरे भैया, ऐसन मिठाई देब ना, ऐसन मिठाई देब ना, सारी मिठाई भूल जाबो हमरे मिठाई के आगे। काकड़ पाथर भरे हा का झिल्ली में? चुप चिबिल्ली, हमेशा उल्टे ही बोले जब बोले। ले खा मौज कर, जा। का हुआ ये? ए कलुआ, का पकड़। ई चिरई टांग है क्या? बतासा है, बतासा। भैया, एका देत हा जैसे प्रसाद बांटत हा, हाँ। अरे, तोका का पता है एकरे बारे में? बतासा खाए बनाई ने, बीमार ना होते हैं। देखे नहीं देता हमें का हुआ टाई। देखे छीन लेता हा। देखे ना ये हो। दिखाओ का हुआ। तो देखा। हाँ, मोरी मैया बतासा लेके आई है स्वामी तू। तो? इतना गिरा हुआ इंसान हा तू। अरे, तोका का पता, 300 रुपये किलो है। भैया गाड़ू तू फेंकत है इतना बड़ा बड़ा जो नहीं लेके आया बतासा। हमरे ये कुकुरो ना पूछते ने का। ए ला तू खा मौज करा, ला पकड़ा। ए, ए। हाँ। हम तो सुने रहे फूफा तो दुबई से आवत है एकदम, एकदम अच्छे से अउबा और खूब बड़ा बड़ा मिठाई लाउबा, कपड़ा उपड़ा लाउबा, देखता एकदम फटीचर जस पहुँच गया है। बड़ा बड़ा का 5-5 किलो मिठाई लेके आई? हाँ? हे बिट्टी देख झोला में और का हुआ? रुक जा, रुक जा, हम दुबई ना रहे, हम सऊदी रहे, सऊदी। हाँ, वो सऊदी के रहत है। हाँ, जहाँ बुर्ज खलीफा बा, हम वहीं बिल्डिंग में ना पाँच रूम ले बाटी, पाँच रूम। अरे फूफा रच के देखा दे झोलो, हाँ? धर सारे चश्मा। ए, रख। स्वामी, चुप रहा है स्वामी, रच के गोड़वा दबा दे यार। रुक जा, यहीं बेइज्जती नहीं करवावा। अच्छा ठीक बा। हे फूफा, ई टमाटर और नौछी ओछी कैसे लाई है? कैसे कथा भी तो लाई है। हमरे घर में ना बड़ा मूस है, ठीक बा? तो मुसरन अगर हम यहीं चला रहे, मुसर खा ले जाते हैं। अच्छा, हम जान गए, केथा बदी लाई है, बताई केथा बदी लाई है? हाँ। हमरे की टमाटर चुक रहा ना, सब्जी बने बदी लाई है, टमाटर बहुत महंगा। सब्जी बनवे बना लाई, ठीक बा? मुसर खा ले जाते हैं, खत्म हो जात। इन्हें तो कहीं ले चला है, जब जाए लगा फिर ले चला जा। ठीक बात है। हाँ। तो भैया के बानी दे दो का? दे बतासा। अबे और लड़कियां ठीक बा, कुल लड़कियां दे के आए। ऐसा लात के प्रसादी बांटा था, पूरा गांव बंटबा। अरे तोका का पता हमरे रईसी के बारे में? हुआँ सऊदिया में ना जौन है ने, बुर्ज खलीफा बा, बुर्ज खलीफा में ना हमार पाँच रूम है, पाँच रूम। अच्छा ये फूफा, एक चीज बताई। हाँ। कहाँ रहा था, सऊदिया ना? हाँ। हाँ, तो सऊदिया रहा था, कैसे इतना फटीचा रहा है? अरे तोका का पता, सऊदिया में ये कपड़ा मिला, ठीक बा, एका हुआँ सऊदिया के शेख लोग पहने थे ना। अच्छा लाग तू शेख बन गया। हाँ, इन्हें 500 डॉलर के मिले थे, 500 डॉलर। अच्छा। हाँ। अच्छा बतावा, हुआँ का करा था सऊदिया में? सऊदिया में बड़ा बढ़िया काम करी था, हुआँ ना ऑफिस में बैठ के ना कंप्यूटर चलाई थे। अरे हम जानते हैं कौन कंप्यूटर चलावत है, बताई दे। हाँ बोला। और वो छेड़ बेड़ चलावत होबा, नहीं तो कचरा से साफ करत होबा। इनका समझा लेने के बाद मार के हम भाग जाब। अरे इन्हन अपने मन खोई गए हैं, महतरिया के सथवा रहत रहत एकदम विवाह लीन है ए बाबू, हे, ज्यादा नहीं बोलता, अबे माइस कह के ना बेलना के कुटो भाई। जा पहले पानी लेके आवा, दोनों जने कब्बे से आके बैठे हैं, तू सब ही मुड़ो पै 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 काव खा के लाई है, और वो जवन आटे दूसर बात। चला हो अंदर, चला खियाई पियाई, इनका से कहीं बतियाई दे। हम इतना बड़ा मने हम छेड़ चराऊ? हाँ तो छेड़ चरावत हो, बनाई बरधा चरावत हो, क्योंकि तोहू बरधा इस लागत है। जा निकरा भागा। तू परेशान करे आई आई यहाँ, भाग सारे खेरे। जाती खेलाई। दोपहर में खेलाई जाबा तू। और का? जा भागा घरे में। देखता सारे हमारे सार। अभी बतावा तू, तोरे घरे हम आई त का बनउबा आज? का खाबा गवैया? देखा हम बताई। हाँ। मशरूम, पनीर और बड़का चावल बासमती वाला जौन एक हाथ खोत है। अच्छा। हाँ, और ओकरे बाद ना हम खाब मुर्गा और बकरा और का खाब और मछरी। ठीक बा। और अंडा। अच्छा। हाँ। अब लइके आवत है, चलब बजारे, लइके आउ, खियाउ। और सुना, ई ना सोचे कि हम कहत है अलग अलग दिन खाब। हाँ। ई सारा चीज ना एक ही दिन खाब। ठीक बा। हाँ। हाँ भाई, वो तो चाहबे करी। चाही? तो जरूरी है यार। ठीक बा, अब लिया के चलब। हाँ। हाँ। चली तब? रुका, पनिया पी लिहा तब चला। पनिया सब लेके अइहे का? नाही, वो सब पानी ना लेके अइहे, चला नलको अब चलाए दी, पी लिहा। हाँ, नलका पे? और का? चला भाई, चला। आवा। चला जल्दी। आवा। जल्दी चला। आवा। कहाँ राजू लाई हा तू हमका? नलकवा पानी पी ले। पी? हाँ, पी ले। अरे यार, ससुरारी आए के बाद वो यार नलका पानी पी। अरे हम खुदई ना पूछा जाइत। चला भाई, चला, अब का करी, पिए के पड़े मजबूरी में। पिया। कब्बे से पियास लाग सवेरे से। पी ले, हाँ? हाँ, पी ले। बहुत पियासा रहा। अरे पूछा जिन यार, तुसे कब से कबोधन किया, बकवास किया, पानी सानी पूछबे नहीं की है। चला तोका आज आपन नयका घर दिखाई ले, जौन बनवावत ही। अरे रुका, चलते देखी त अगर अबकी बार सऊदिया गए ना, हाँ। अबकी सऊदिया से लौटब तोरे घरे आउब ना। काहे ना आउबा? तू सब यार इज्जत व्यवहार करबे नहीं करता हमार। इज्जत होए अब ऐसा जवा की। चला तोका घरा दिखाई ले आई। चला। आवा। घर बनवावत, हाँ। देखा, ये घरा बनवावत ही। अच्छा, ये बनवावत है? हाँ। ये तो जैसे मुर्गी के दरबा छोट के। अरे यार, इतना बड़ा बनवावत है तब। बड़ा ना है, कुल भी है। का बाबू, केस फूफा खिंगे लिया के चला आया? वहीं घरा बैठे रहन पुरन के, हम कहे चला इनका दिखाई आई नयका घरा। अच्छा। हाँ। अरे यार फूफा, कम से कम झोलवा धई दीन होता। अरे जनबा, ये ना माने इम्पोर्टेंट सामान में ठीक बा, एक से एक गहना ले, दुबई वाली बत्ती ले, जौन बड़की बत्ती है ना, तो लाख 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 12 रतिया में 10 किलोमीटर दूर जाई। अच्छा। हाँ, सारा सामान हमारे हिम बा। भिखारी वाला कपड़ा पहने है, इतना भारी बत्ती ले घूमत है। चुप रहता यार, भिखारी नहीं जानता, ये दुबई के शेख वाला कपड़ा है। अच्छा। बोला अब। का बोली, देखत है, इतना मजबूत घर बनवावत है हमरे बाबू। का मजबूत बनवावत है? अरे देखत है, छह छह सरिये परत बा और अरिये बगल ये केहू परत बा? देखा, तू चाहे छह सरिये डावा, हाँ। चाहे मन दुई बोरिया सीमेंट डावा, चाहे जौन करा, हाँ। तोहार घर ना तबो गिर पड़े। तोहरे काहे से गिर पड़े बतावत है? और का? एक दाईं एक ट्राई के देखा। का ट्राई के देखी? मारा में देखा। का मारी यार, हम जानत नहीं है इंडिया में कितना डुप्लीकेट सामान मिलता है। हाँ, वो तो दिखात बा। और ज्यादा बाप पूत फेंका ना, ठीक बा? हाँ। हम ना सऊदी के जौन बुर्ज खलीफा ना आइबे, हाँ। हम पाँच रूम लेब, पाँच रूम, अगले साल फिर पाँच रूम लेब, एक साल फिर पाँच रूम लेब। तोहरे बस कुछ ना, ठीक बा? अरे हमरे बस कुल बा, ठीक बा, हम ना 2-2 साल अउबे ना करित घरे। हाँ, वही मड़ई में देखत है, गुजारा करता है। अरे तोका का पता, यहाँ गाँव भले मड़ई बा ना, हाँ। वहाँ सऊदी में ना हमरे पाँच पाँच 10-10 रूम बा। अरे सऊदी में जेकरे रहत, उ घरउ बनवाई देत, ठीक बा? अरे अब हम हियाँ रहबे नहीं करब, का बनवाई? हम हुआँ रहब, हुआँ बनवाए बाटी। अरे तोहर माई बाबू तो रहत है न? माई बाबू मड़ई में गुजारा कर ले ही। हाँ, कम से कम एक आख पतरा धई देक चाहत रहत हो। चला आगे दिखाओ। चला बात ना। पूरा दिखावा यार, चला। झगड़ा करे ले आगे तू अपने चला बाबू। फुफ्फा से। देखत आ फूफा, इतना बड़ा हमार घर बनत बा। अरे ज्यादा ना भूका, ठीक बा? एक बिस्सा बना, बहुत बड़ा नाहीं बे। अरे यार, हुम्मस लगा खुंगल बा सड़क, ये बताओ ता एक बिस्सा बा। अरे भाई, बकवास ना करा, ठीक बा? तोहार बाप जौन है ना, ये कहेन चला तोका अपन घर दिखाई बड़का, नाहीं ना ओके घर बनवावत। हाँ। हाँ, ओका कुल छोड़ा, चला घरे चाय पानी करा। अरे भाई, हम चलते ही तोहर तक बकवास ना सुने चाहते हैं, चला। हाँ, वाह। चला। आवत जा। जानते हैं? हाँ। तू दुनिया में बाप पूत गरीब है, तोहर तक सोच गरीब बा। अब दरबा इस घर बनवा दो, दरबा में रहा, मरा, और घास फूस खा। ए लखा फूफा, इतना भौकाल ना बनाओ, तोहूँ काउ करत, हमहू से जानी थे। का जानते हैं, का जानते हैं? हुआँ जाके जौन बकरी चरावत है। बकरी ना कहता, छेड़ चराई थे। हाँ, बताओ, बताओ, हे, देखा या, कबाड़े में चश्मा पहन के आई है, नहीं, टूटा बा। अरे ससुर, तोका का पता, पैरागॉन चश्मा है, ठीक बा, ई आवत ना 70,000 के। हाँ, चला, भौकाल ना बनाओ, चाय ठंडात होए। चला। ये खड़ा हो, कबोधन करता आ गया, चला, चाहिए ठंडा गया। चला यार। आवा। चला यार। आवा। आवा फूफा, आवा, मुँह तेरे के बाटे। ले गया बाप पुत हुआँ घामे अपन घर दिखावे, मुर्गी के दरबा इस घर बनवावत है। हाँ, बैठा। बैठा। कहो हे बुढ़ऊ। हाँ। बाथरूमवा में जाए के एकदम भर देहे है, ओमे पनियो डाल देवा करा। ओमे न हम ना आइ गए रहे। आखिर के जात तू ना जाता तो? पता ना। मारा एकदम गन्हात बाटे। कहत ही तुहिन एक झउआ गरे कुरे है ना? चुप रहो, चुप रहो। का बे बिट्टी? कुछ नहीं कहत ही, कहाँ गए रहा तू? अरे लइके रहन अपन घर दिखावे, ठीक बा? एकदम मुर्गी के दरबा छोट घर बनवत हन, उहे वो हवाई लूटत हन, कहतन छह सरिया डाल दे पिलर में, और दुई बोरिया सीमेंट, महल बनवत है महल, और कत्थौ लाइन आए बे। हाँ, ऐसे ही फेंकत ही ने सब जगह। हाँ। जानबा ना। अब तोका से का पता, हमरे जानता हूँ बुर्ज खलीफा में ना पाँच रूम बा, अगले साल फिर पाँच रूम लेब, ओकरे बाद ना फिर यहाँ बम्बई में लेब पाँच रूम। अरे तो जौन तोहार बा तोहरे कामे दे, हमार जौन निक बेकार हमरे कामे दे। अरे जौन तोरे से नहीं गरीब रहे ना, उसे दान दे देब। अरे राम रे, बड़का दान देता है, देखत आई फटाक हाँ, से जहाँ पैसे और सुना, लखनऊ में ना मॉल खोलवाई है, मॉल। हाँ, खोलवा लिहे, अब रोज हम निक निक साड़ी लेबई। अरे तोरे बस के बा गरीब, हम उन्ने ए माई। 5-5 हजार की साड़ी रहे। चुप रहा यार, ई माल का हुआ है? तू ना जानबा ना, दी गाड़ू मारी कहीं पढ़ लिख लेवा करा। कहत ही भाभी? हाँ। यही सड़िया देखत हूँ। हाँ, देखत ही। ए लिया, यही सड़िया खाली ना 10,000 के सड़िया, सड़िया आटे। एक का हमरा सऊदी से ला रहे, सऊदिया से। कनवा के नाई पहिना ना दी गाड़ू। और जानता हूँ, हाँ। इतना भारी झुमका सोने के पहिने रहे हैं कि रास्ते में गिर गया है, मंगलसूत्र देखत यहाँ, 7 लाख के मंगलसूत्र आटे। अरे, अगर रास्ता में गिर गया होता ना, अब ले छटपटा के तू मर गई होती। ना छटपटाई, पूछा काहे? काहे कि हमार मनसेधु हमार रुपया कमाता है, बड़ बड़वार इंसान है, देखा, एकर वजह से। अब आज से देखबा कहबो इनकर कनवा खाली बा, लेकिन जानता हूँ ना, कनवा में पहिने रहे ना डायमंड के, डायमंड के, हम कहे निकाल दे ना, कोनो रास्तों में लूट ले ही। नदी गड़ रास्ता में गिर गवा। हाँ। अच्छा। हाँ, और जाने चाहबू? हाँ। हे जो नथियो पहिने ही ना, इहो डायमंड के आटई। ई तो हमका गिलटेक लागत है। गिलटेक ना, देखा ना चमकत क्या दूरिन से। हाँ, तबे तो कहा और सोने की जूती बाटई, पहिन के ना आए हैं। अरे, तो चप्पल पहिर के आई हूँ। हाँ, वो थोड़ा पैर में डैमेज हो गया रहा ना, एकरे वजह से चप्पल पहिन के ना, जूते पहिन के, सोने के जूते दू दू ठी गढ़ाए के रखते हैं। सीख लिया कुछ अपने बहनोई से, सीख लिया। देखत है कितना निक निक कपड़ा लत्ता, महंगा महंगा हार गठिया कुल झुलावत है ना, और तू एक बस दिन भर सुरती, दिन भर सुरती, आग लागे इनके सुरती में। हे फुआ हे, तो गोड़वा में हथवा में काउ पहिने हो? तहर मुँह पहिने है ई। तहर मुँह पहिने हो, देखो तो कुल काच। कहत ही ना, नदी गाड़ू झूठा इतना फेंकवावत है, जो कि बा कुछ नहीं हमरे पास। और फेंका और। और का फेंक? ससुर चोरस, तैं सारे पिछवा का लेता है, तैं, हाँ? जाना तो भाभी, हाँ, हाँ। हमरे मनसेधुओ जो है ना, हे 1 करोड़ के कपड़ा पहिने बाटेन। हे जौन फटाहा पहिने है? अरे फटाहा ना, अब पगला हुई। तब? ई फैशन आटई आजकल के। तब तो चश्मो हो 10 करोड़ के। 10 करोड़ ना, 70,000 का, 70,000। अरे नदी गाड़ू, हमरे हियाँ ना आन्हर ही चश्मा लगावत हैं। ए? हाँ, जेकरे आँखी का ऑपरेशन होत। तोका का पता, बंदर क्या जाने टमाटर का स्वाद। अरे कहे के सहूर हइये ना, चला हन कहावत कहे बहनी तनी एनहु सिखाई दे तू। स्वामी, कहावत ऐसे है, ऐसे है, बंदर क्या जाने अदरक का स्वाद है। अच्छा, तू हमका सिखउबू, हाँ? अनहरे का आगे रोवे, अपन दीदे खोवे, वही हाल बा। अच्छा, हम आन्हर देखात हई तोहका? जब सऊदी में जाबू ना, तब तोका चश्मा के महत्व समझ में आए, हुआँ सब ये लगाए रहत हैं। अरे, तू लगाए रहा, बड़का तीस मार खभाया लगाए, सऊदिया से आई हन हैं। का हियाँ मूड़ो खराब बाटे, जाए कौनो काम धाम ना कइ पावता घर बैठ के। हे बुढ़ऊ हे, तोहऊ के बैठे कौनो जरूरत नाई ने, जाके बाथरूम गन्हात है, जा धोइ दे फिनाइल डाल के, जा। ओम्मे ना भाई, हम गवई ना रहे। अरे नाई गे रहा, तैसे का ओका धोए के पड़े ना, जा धोइ दे। और हे, जे तई पानी थमाई दे, जा, जा। चला ठीक बा। चला बाबू। हे फूफा, एक बात कही? हाँ, कहा। गुस्सावा ना? बोला। गुस्सावा ना? अरे बोलबू। अच्छा बोल त, हे जौन तोर नुकुरिया पैसा लग्गक नाई टंगा बाटे, उ काउ है? यार टैटू एका मना गुदवारे 2 लाख के। अच्छा फूफा, हम कहा थे हियाँ, तू हियाँ काउ टोवत है? अरे टैटू है, टैटू। अच्छा, जौन तोरे मुड़वा में एक बरवा झड़ी गो बीचो बीचो में, को काउ कराया है? यार थ्रेडिंग, थ्रेडिंग जाना तू? ई फैशन है, फैशन। थ्रेडिंग ओका नहीं कहते हैं, हाँ। थ्रेडिंग इसको बोलते हैं, उसको हेयर बोलते हैं, हेयर कट। ज्यादा जिन पोल खोला। हाँ, तो पढ़ा लिखा जैसन बात करा। हाँ। अरे तेज तेज बोला, हमहू रच के सुन लेई का कहत है। यहाँ ना बा, बाथरूम जौन साफ करे के है ना, माइन कहे रहे। हमें तो पता बाटे। हाँ। का कहत है ना, हमहू रच के बताई देत जा। कहत है ना, हाँ, कि इनकर घरा जौन देखे गए रहे, बड़ा एवन टाप के बनवावत है, कभो जब आवा जाए दोनों जनी। निक बाटे। अरे तोहार घरौ ना निक, तू ना निक हो। तोहसे तो निक यही है। अच्छा घंटा हमसे मतलब तू हमका बहकावत और झूठ बोलत हुआ है। बहिनी, रच के शरीर दबाई दे तू भौजी। पिरियात है? हाँ। लावा दबाई दे। हाँ। लागत तोरे बुखार होई गयो, देहिए बहुत जरत है। हाँ। हे माई, हे ऐसे दबाई दो टूट जाए। नाही, हमका लागत पैदल ही दौड़ायन है। स्वामी। हाँ। हम सब केथा से आए हैं? अरे हम सब बनारस तक जहाज से आए हैं, ओकरे बाद एसी बसे से आए, फिर ऑटो से आए, फिर पैदल आए। अच्छा। हमका तो नाई लागत इनकर बात सुन के तू सभे कौनो जहाजे और बसे से आई होबा, काहे से कि अगवारे पिछवारे से आया है। हे माई हे, हाँ। आपन से घर तक के किलोमीटर बा, इनकर घर से कहाँ से जहाजी से, फिर बसे से, ऑटो से कहाँ से आए हैं? अरे जंतु नाई, दुबई वाला बतावत होई हैं। बाबे, हम कुछ कहा चाहत ही तोसे। हाँ, बतावा। ये जो नदीगाड़ू बाटे ना, हाँ। जानता हूँ, ये साड़ी 100 रुपया, चूड़ी 20 रुपया, चप्पल 20 रुपया, 10 रुपया मंगलसूत्र, 1 रुपया कुल्ली। जानू, इतना ही ना जोने पहिने बाटे ना, हे लुगवा, एक ही बुढ़वा मर गया रहा ना, उ जात रहन ओकर अर्थी, ओकर अर्थी उतरवाए के, ऊपर से कपड़ा लाई के अपना पहिन लेहन, और जोन चश्मा लगाएन, चश्मा के राज जाने चाहबू? हाँ। हमरे बगलिया की बुढ़वा बा बेचारा, आँखी खोलाए बा, ओकरे लगे गएन, जबरदस्ती मारपीट करके आएन, ओकर चश्मा अपने आँखी पहिन लेहन। तबई, फेंकत आए, तबई, सुना, हम तबई देखे, तबई कहे, "ई तो हमरे हियाँ आन्हर जेकर आँख खोला जात, उ चश्मा लगावत।" त कहे, "हाँ, इतने का ना, इतने का है, हम दुबई से लइके आई है।" और सुना यार, सुना। और का? यार, आवा। हाँ। जौन तोरे बुढ़ऊ गन बाथरूम साफ करे ने, हाँ। ओमन हुमैन कहे रहे। अरे राम रे राम, अरे तू ये कुल सीख के आई है दुबई से? तोरे से चक्कर में ना हम अपने मनसेधू केतना गरियाए है। देखा, तोसे निक निक साड़ी लुगा हमका देवावत हैं। सुना जानता हूँ, हाँ। जैसे आए ना, हमरे प्रेशर लग रहा, गए बाथरूम खोल के मारे भक्क से। अरे राम रे राम, तबही तो इतना हम खोले कवरिया, इतना बदबू मारत रहा हमके, भगवान कैसे गन्हाई लाग है। जानबू ना तू, हाँ। हमरे गउँवा में एक जगह नेवता रहा ना, हाँ। 3-4 दिन के भूखा रहन, गएन मजे खाए लेहन। अरे और जब मजे खाएन, त जनता ही हो, ऐसे ऊपरा तक भर देहिन मोरी। हे भैया, एक काम कर, जा तू अपने घरे अब। हम जाब ना, नहीं, के रोज बाथरूम धोए? पहले शांत रहा, हे फुआ, उठो कुर्सी पर से रच के। काहे बरे? उठे तू ना। ना, हम ना उठब। अरे उठ तू ना, ना रच के। उठब। ये कहत ही ना कि एक काम करा, तू चला जा। हम ना जाब। काहे हो? हम ही रहब। तू जा ना, तोहन के कौन काम बा? ससुरार है हमार। ससुरार उसुरार कुछ नहीं, हमार नैहर है, जब मन चाहे तब, जब दिन मन चाहे हटा माई, हटा। ना जाब घरे? ना जाब। ना जाब। ना जाब। ना जाब। ना जाब भाई। ना जाब। स्वामी, बहू आवत ही। जा निकल ला। पूरा दिन खराब करे एने से फूफा फूफा ली। भले मार के भगाई दे, चल अब घरे में। चला, नहीं तो 4 दिन देरे चलते।